आई देखा, सब हेंग कुरे हैं, लेकिन मोखा कौनो न बतावा। अकेले अकेले सब हवा लेहे परे हैं, आ मैं हुन परेशान फिरत हियों गर्मी के मारे। ए कलुआ, हट, महूँ लइ लेउँ हवा। अरे अम्मा, तुम पंखा डोला ल्या जाए, तुमका आदत ही। तोही डोला ले जाए। पंखा डोला ले अम्मा। अम्मा का करे, मजबूरी मा पंखा डोलउबे करिहैं। वह चिंटुआ के दुलहिन कमरा मा लगाए रहत ही तारा, तो कोऊ हवा लेहे पावत नहीं, आज जाने कैसे भुला गे है। तो मैं सोचत हूँ कि तू तो लही चुका हुइया, महूँ लइ लेउँ थोड़ी देर कूलर के हवा, तो दहिजार टरकत नहीं। हाँ, तो मैं ना हटी हूँ, महूँ का मुश्किल ते मिला है। बाबूजी ते कहि द्या, चाहे झिंगुर भैया ते कहि द्या। हाँ, दहिजार तू न टरकेसु। देखा या मनई का पिछवाड़ा सुखावत है। अरे झिंगुर की अम्मा, का बतावन, पीठी बिल्कुल गील परी रहे गर्मी ते, मार पसीना पसीना हुई गे रहन। खेतवा में ससुआ से खराब घाम लाग है कि मैं भागत भागत घरे आवा हूँ। तो कूलर कैसे मिली गा तुमका? चिंटुआ के दुलहिन खोला हिस का? अरे चिंटुआ के दुलहिन नहीं खोले सा, चिंटुआ खोला हिस। दीखेस ना गर्मी में तो कहत है, "अरे बाबूजी, तुम कूलर के हवा लइ लो, तुम्हार गर्मी सब खतम हुई जाई।" अरे तो मैं ओथे कहूँ कि हटावा, रहन द्या, खेतवा ते आए हन, और नहा वहा लेबे तो शांत हुई जाई गर्मी। तो ना माना, कहत है, "अरे चला, चला, चला।" तो वह खोल के चालू कर दीन ही सेखा। काहे हो, तो मोखा नहीं बतावत बनाए तुमका? महूँ लइ लेती हूँ इतनी देर हवा। चुप्पा चुप्पा सब लेहे परे हैं। या हरामजादा कलुआ तो इसो नहीं बतावत कौनो चीज। पर देखा, झिंगुरवा नहीं बताएस, चुप्पा आके हिन बैठी गा है धोखस। अच्छा, अब तुम हटा, तुम्हार गर्मी दूर हुई गया, मोखा हवा लेन द्या। अरे झिंगुर की अम्मा, अबे आ गयो तो हवा ले का है। मतलब न हटिया। अरे रुक जा, अभी हटत हो बही। ठीक है, ना हटा। ल्या, महूँ बैठी गयूँ। हटा और चाहे खोपड़ी में जा। है नहीं तो। ओए माँ, बहुत गर्मी है दीदी। इस हाथ वाले पंखे से तो मुझे घुमाते ही नहीं बन रहा। पता नहीं आप लोग कैसे यूज करती हैं। अब का करन, यूज न करन तो इतनी गर्मी होत ही, चैन परत ही का? चलो, दिन में खाना वाना बनाने में तो किसी तरह उल्टा सीधा टाइम काट लो, लेकिन सबसे ज्यादा जरूरी है नींद। रात में जब तक हवा अच्छे से ना लगे तो नींद भी नहीं आती है। पता नहीं आप पंखे में कैसे सो जाती हैं, मुझे तो बिना कूलर के नींद ही नहीं आती है। घर पे मेरे तो एसी थी, मुझे तो हमेशा से एसी में सोने की आदत रही है, लेकिन क्या पता था कि शादी ऐसे प्यार व्यार के चक्कर में पड़ के मैं कबाड़ी लड़के से कर लूंगी कि जिसका घर ही नहीं बना है। हैं, ऐसा सुनावत ही एसी एसी। दीदी जी, आप कुछ कह रही हैं क्या? आई कहत हूँ, का करा जाए बहिनी, मजबूरी का नाम महात्मा गांधी। वो तो अच्छा हुआ कि शादी में मेरे पापा ने दहेज में मुझे कूलर दे दिया, अदरवाइज मैं सो ही नहीं पाती। आप पता नहीं कैसे पंखे में सो लेती हैं। हाँ छछवाल, कैसे सो लेती हैं? ऐसा बतात ही कि जीव जरत है मोर। भगवान करे एका कूलर बिगड़ जाए, एका पंखो तक नसीब न होए, तो जौन बहुत बतात ही ना भुला जाई। दीदी जी, आप कैसे सो लेती हैं? अब दीदी सो न जइहें का? दिन भर हेन ते हुन, हेन ते हुन कामे में जीव मरुअउती हैं। थकी मांदी जब परिहें, अब पंखा के हवा लाग जाई तो ऑटोमेटिक मनई सो जाई। दीदी जी, चलिए ना, कूलर की हवा लेके आते हैं, उसके बाद में काम करते हैं, बहुत गर्मी लग रही है। आई देर होत ही बहुत। अरे दीदी जी, 5 मिनट चलिए ना, वरना मैं अकेले जाऊंगी तो मम्मी जी फिर सुनाने लगेंगी, आप साथ में रहेंगी तो नहीं सुनाएंगी। अच्छा, एके मारे अलेवाए जात ही। चलू भैया, यही बहाने महूँ कूलर के हवा ले आऊं। हाओ, चलू। आइए। ओ my God! ले, ले, अबहीं आके बैठियो कि चली आई गोट गोट कहें। का हुईगा? कूलर आए भाई, दहेज का कूलर। आप लोग सब रूम के अंदर मेरे कैसे आ गए बिना मेरी परमिशन के? तोर काहे के परमिशन? ये घर मोर आए, तोर न होए कि तोथे को परमिशन लेई। लेकिन मम्मी जी, ये कूलर मेरा है, और जिस बेड पे आप लोग जूता चप्पल पहन के कबदस काट रहे हैं ना, वो बेड भी मेरा है। देखो तो, कैसे जूता चप्पल पहन के सब उसी में लदे बैठे हैं। मेरे पूरे बेड का सत्यानाश कर दिया इन लोगों ने। अरे तो बहिनी, कूलर नहीं मिला दहेज मा? अब कूलर धरे हवा तो सत्यानाश तो होबे करी। मोर पंखा नीक, कम ते कम कौनो जात तो नहीं। जैसे मन आवे तैसे अपन फैल के सोवे। अभी छोटकेऊ कूलर लाए ही तो घर भर तो कांड़ी करबे करिहैं। बहुत चिटकती कि मोखा कूलर मिला है, कूलर मिला है मोखा दहेज मा। मेरे बेड से हटिए सब लोग। ऐसे सुन, मोर बेड, मोर कूलर। अपने बेड आ कूलर का अपने खोपड़ी मा धर ले, या घर मा धरे के जरूरत नहीं आए, काहे ते या घर मोर आए। अगर घर मा धरिहा तो सब कोऊ बैठी और सब कोऊ हवा लेई। तो मैं कहाँ जाऊँ मम्मी जी? अउ कहूँ परी बैठ ले। यह है का? आज मैं कूलर के हवा लेहउँ, जाने। रोज तो तू ताला मारि के चली जाती, पर आज न मारे पइहा। ये सब उस चिंटू की वजह से हुआ है। ना मैं वो कुकुर के भरोसे छोड़ती और ना ये उसका खानदान यहाँ इकट्ठा होता। कभी जिंदगी में कूलर की हवा तो पाई नहीं, तो आज मिल गई है तो ये टसकेंगे थोड़ी ना। आने दो उस चिंटू की औलाद को, बताती हूँ मैं। छोटकीवा, अब का करिहा? तू काहे का ठाढ़ हया? कुछ नहीं अम्मा, ऐसे। हाँ, बहुत बढ़िया हवा लागी रही ही, एकदम ठंडी ठंडी। अल्ला झिंगुर की अम्मा, तुमहीं पूरा आड़ि के ठाढ़ी हुई गयू, हमरे हवा नहीं लागी रही। अब बाबूजी, अम्मा के शरीर ते पूरा कूलर ढकी गा, तो कहाँ ते हवा लागी? एखा बिना बोले नहीं रही जाता है, और जब बोली उल्टा सीध बोली। हाँ बहुरिया, सही कहती है। अरे मोर मतलब यह रहे अम्मा कि कूलर है छोट है, राई राई हवा द्यात है तो का करी कोऊ। सास मोरी ऐस घुड़कत ही, लागत है खही जाई। का हुई दर्द टरकऊं। आहा, कितनी बढ़िया फर्राटेदार हवा लागी रही। कूलर नहीं है पे कम ते कम हवा तो मिली रही ही। जेखे कूलर है वो बेचारा ऐसे परा है। अच्छा भा कि मोर महतारी बाप कूलर दीन हन, पंखा नहीं दीन हन। हाँ, नहीं तो घर भर वही में लदे होत कूलर मा, और मैं बैठी होती हूँ ऐसे कोने मा। आ इस कूलर ते तो पंखा नीक, कम ते कम सुकून ते ले तो रही हो परे परे अकेले हवा। उतनी देर से मुझे ही आप ताने मार रही हैं दीदी। मैं नहीं कहती हूँ कोहू का, काना हो तो कोची जाए, ए नहीं तो मोखा का करें का है। नहीं नहीं, आप मुझे ही सुना रही हैं। मैं ही कह रही थी ना कि मुझे कूलर मिला है, मेरे मम्मी पापा ने दिया है और आपको पंखा मिला है। पता नहीं, मोखा नहीं ध्यान आए। आहा, इतनी बढ़िया हवा। आहा, कूलर फेल है। मन तो कर रहा है कि मैं अपनी सास का खून कर दूं। अरे बाबू, तुम काहे बैठी हवा? बाबू आज गुस्से में है, बचे रहो, कहूँ खोपड़ी उपड़ी ना फोरी दे। अरे नहीं, हमार बाबू ऐसे नहीं है बाबू। कहत हूँ चिंटुआ ते कि बाबू ते आज बच के रहेसु, तो मोरी बात नहीं सुनेस। अले अले बाबू जमा के दीन्हेस। क्या हुआ बाबू, मारा क्यों? तुझे नहीं पता? किसने बोला था तुझे रूम खोलने को? अरे वो तो बाबूजी गर्मियान रहे तो मैं खोल दीन त्यों। तेरे बाबू के गर्मी में लग जाए आग। तेरी वजह से मुझे आज इधर सोना पड़ रहा है। अब कह रहा है बाबू क्यों बैठी हो, सो जाओ। तुझे नहीं पता कि मुझे यहाँ नींद आएगी? तो चलो ना बाबू, वहीं लेट जाओ चल के। कहाँ लेट जाऊं जाके, तेरे सर पे? वहाँ जगह है? तेरा पूरा खानदान जाके इकट्ठा हो गया है। सब जूते चप्पल पहन के मेरे बेड में घूम रहे हैं और तेरी मोटी अम्मा टांगे पसार के बैठी हुई है पूरे कूलर के सामने। जितना कूलर है उतना उसका खुद का साइज है। कह रहा है चलो सो जाओ चल के। बाबू। तेरे बाबू में लग जाए आग। बाबू, बाबू। चला जा इधर से, नहीं सर फोड़ दूंगी मैं। आहा, अच्छा होता मेरे माँ बाप ने पंखा दिया होता, कम से कम सुकून से लेट तो सकती थी। कूलर दे के मेरी आफत की है। आहा, कितना बढ़िया हवा दे रहा है।